का जनी जने ससुर हमरे कहाँ गए बही पार। ई नहीं कि घरे आए के रहे सोए, लेकिन का जनी कहाँ गए, वही तो ड्रोन के चक्कर में। ओकरी बाद में इतनी चोरी होती है, बताओ, मनई के निपटा दिया है, का जनी कहाँ। इनके लगे हम पहले फोन लगाई। वाह रे, हमारा बात तो सही है। दशहरा यस पैदा भाई, पटीदारे से नहीं सीख पावत है, जमाना इतना खराब है, बताओ ले। हेलो। हाँ बाबू। कहाँ हो हमरे सारे? कहाँ हो बताओ? ये हिसाब से चोरी होती है, चारी बार बवाल होता है, तू कहाँ जुटा हो? बड़ा मनसेधू, बड़का मनसेधू तू भा हवा। कहाँ हो तू? अरे बाबू, रखावत है चोरन का, काहे गुस्सान हो बाबू? तू बड़ा तीस मार खा हो, एको लाठी तो केहू कानी पउबो। वो अब्बे असलहा ले हो पेल दिए तो का करबू? हैं? कहाँ हो तू? ई तो सही कहा था कहाँ बाबू। हो? अरे यही वरिया है, अपने देवथनवा कोरिया धुआं। बताओ, हुआं जाए खड़ा है, मनई अपने दुआरे के रहत है, ते गाँव भरे ठेका ले आए। कहाँ हम आवत ही? हम आई थे बाबू, तू आओ ना। हाँ, जल्दी आ। हाँ, आई थे। सार पागल सार, यहो नहीं सिखत केहू से। आवे तो आज इनके बताई। कहाँ रह्या? अरे। तोहरे अब्बे हूँ ना, अब्बे बता दिया। काहे गुस्सा न हो बाबू? चूतिया हमके। काहे गुस्सा न? ससुरऊ, पटीदारन से नहीं सिखत है, वके के धारे से पहुँच के चाप के सोवत है। अब तुहू के चाही सो, गरीब बात पढ़े लिखे जा, अरे बाबू, आगे बढ़ो। चोरी हुई जी तो सो लागत। चोरी को ठेका ले आओ अकेले। चलो, अब हम दिमाग लगाई थे। तू आराम से सोवा, सवेरे जा ड्यूटी करा चाप के। और कमा, ठीक है? और काल से जा ड्यूटी, तो परेशान ना हुआ। अब हम दिमाग लगाई देते हैं। चला हमारे साथे तू। हम साथे कहाँ पर जाए फिर पहुड़ी? हाँ, चला घरे पहुड़ा तू। निकल रहा है ना? जमाना निकल रहा है ना। चूतिया नहीं के। हाँ, अब हम बताई। होशियार के दादा एक का पहुड़ के सोवत है। का भैया? का हुआ भैया? का बा? कहो, ई बताइ दिया। हाँ। तू चाप के पहुड़ के सोवत हा, आ तरी चोरी होती है, ड्रोन वाली, ऊ वाली, सबही पहरा देता है, जागत है, तू बढ़िया ठास के सोवत हा खाए के, तो नहीं कोनो टेंशन कि केहू लूट ले जाए। भाई, ऐसा है जमाना भाई खराब, हम बहिले तो जा, हम एक कहूँगा। हाँ। अरे भैया, सबही जागत है, तू जागा, नंबर लगाइ लिया कि 12 बजे वही जगी है, ओकरी बाद वही जगी है। सबही आपन आपन घर रखा होता है ना, हमें कोनो दिक्कत नहीं, हम आराम से इतना सोत है। अच्छा। हाँ। ई बतावा, 80-80 हजार के तीन ठी मुर्रा भैंस तू लावा हा, कहो जे ओका तू न रखउबा, त के रखाए? और जे ओका लेके चोर जो चला जाइए ना, त ऐसे घंटा हिलाया। सही कहा था। फिर चाप के सोया। नहीं, अब ऐसा ना होए यार, तू सही कहा था, तू हमारा आँख खोल दे भाई, अब ऐसा ना होए, अब हम पहरा दिए अब रात में। या, अब वही बात, चलो। बात हुए। और का? आप केहू न जाके, अब हम जाकर लाठी यार। पकड़ो। हाँ, भैंस अब के देखी, और के का, भैंस यार। खोल ले जाए। नहीं, जाओ, पकड़ो। भैंस की चोरी हो गई। सही कहा था भैया, चलो। अब देखो रोज हम, अब पहरा हम दिए। चलो यार, अब की पहरा हम दिए यार। गाँव तो हम मेन ऊ बा, हाँ। वही पर आराम से बैठ के पूरी रात ठिकवा के रखाओ। हाँ यार, 4 वार बजे बढ़िया जागो करीब। 4 बजे ना, हम रतिया पूरा सुबरवल पूरा 8 बजे तो होगा, तब हम तो यहीं मिलबे खड़ा। हाँ। अब रखाओ यार, भैंस कैसे जाए यार? तो मर्द वाली बात कहा, हाँ, चलो। भैंस ऐसे चली जाए काम चले। अरे यार, अब ऐसे ना होए। पूरा मेहनत के रखावा। हाँ, अब चल सही, अब रखाओ। यार, सही कहत रहा यार, पता लागे हमार 80 हजार के भैंस, मुर्रा भैंस या यार, कोनो खोल ले जात यार। आज तो हमार आँख खुल गया, अब आज हम जागब, देखी कौन चोर आवत सारा। तू बाबा? हाँ बाबू। या, या। देखियो सारे टिगड्डा खेल रहे हैं। कहाँ गा रहे हो तू? वही पटीदरवा गदहरवा के लगा गा रहे हैं। अच्छा। तो पाहुड़ा एकदम चौड़ियान सोत रहे। सोत रहे ससुर? हाँ, उनसे हम कहा कि तोहार 80 हजार मुर्रा भैंस अब केहू जो खोल ले जाए, तो फिर ऐसे घंटा पकड़े, हाँ। उठा फिर एक लाठी पकड़े बड़ी बांध के। अब कहीं से हम रखाऊ सुबेरवा 4 बजे, 8 बजे। 5 बजे ले, ठिकवा के रखाऊ। हम कहा, "ठीक है, अब हमार तोहार टेंशन खतम, अब तू पढ़ा लिखा, सबेरे जा, नौकरी करे, काम खतम, और चला, हमहू तू चाप के सोई।" चला और बाबू। रखावे। हाँ, सही कहा। Good night. Good night भैया।